सब पंचन से राम राम। हम सोचत ही कि बुढ़ाई दाएं भैया टाइम नाहीं पास होत, कौनो धंधा रोजगार कइ ली, दुइ पैसा आवे, चली केहू मिले तो उसी सलाह लइ ली। हे पंचो, देखा हेवा मइजान, हमरे काका आवत देखात हैं का? हम कॉमेडी शो वाले बीमारी पांड़े उर्फ बनवारी बोलत ही। काका, राम राम, पलागी। खुश रहा बीमारी कॉमेडी शो वाले बच्चा। अरे बीमारी बेटवा, हम तोसी कुछ धंधा रोजगार के बारे में सलाह लेवइया ही। सोचत ही एक ही भैंस वाली दूध डेयरी खोल ली। वाह काका वाह, बहुत बढ़िया, लाखों रुपया महीना में। काका, तू धन्ना सेठ कहउब्या, बहुत सही दिमाग में है। चलत ही पंचो, अब हम डेयरी फार्म खोले। सारे हम कॉमेडी शो वाले बीमारी पांड़े ही सारे, काना सारे, जा सारे कंचोदा। तू लउब्या भैंस सारे, कौनो बीमारी पकड़े सारे, जिंदगी भर कमाई तोहार सत्यानाश होइ जाए। वाह काका, वाह, गजब डेयरी फार्म जमाए अहा। बेटवा, ई सब तोहरे सलाह आटे, तोहरे दीन सलाह आ, आज हम सफल होइ गए। ई तो सार कनवा बड़ा पैसा कमाए यार, अब कौनो दिमाग लागत है, लगाई दी। चली पंचो, अब हमहू काम। हे बाबू, सारी जौन आटे भैंस डेयरी फार्म वाली, सब जौन आटे बीमारी कॉमेडी वाले के शो में चली गए। हाँ, हे बाबू, सारी डेयरी फार्म वाली भैंसे सब गलती से जौन आटे दरवाजा खुल गया और बीमारी कॉमेडी वाले के खेते में बाबू चली गया। अरे, ई तू का किहा? मुन्ना बतावत हा, ई कौन काम ऐसे कइ देहा? अरे, वो बीमरिया कॉमेडी वाला अगर दिमाग लगाए दे तो फिर देखा का हो। अरे मोरे राम हो, सब सत्यानाश होइ गए। अरे मोरी माई, हमरे खेतवा में का जनी के कई बहुत भैंस आई यहाँ, हमारे दुइ बिगहा ई सब खेतवा चरि डाई। अरे मोरे रमवा, अब हम का करी? अरे राम हो, अरे राम हो। हे बीमारी बेटवा, कतौ हमारे भैंस तुरान यहाँ देखान है का? का सारे काना, पैसा तू कमात हा, दुइ बिगहा खेत हमार चराई लिहा, सत्यानाश हमार कराई डाया, कंचोदा सारे, जब तोहरे रखे के पौरुख नाय रहा, तो जौन अटे तू का करे डेयरी फार्म खोल्या? रोज दूध तू बेचा, दही तू पेलत हा। अरे सलहिया तुहिन तो देहे रहा राजू, कहे इतना गर्मियात हा, भूल बस छूट गई। अरे चर लिही बेटवा भतीज हा, आखिर इतना समझा करा, कौन तोहे बड़ा नुकसान हो? अरे सारे काना, तोय नाश होय, तोय विनाश होय, तै चार के कांधे जा, कंचोदा सारे मर तोहरे कीड़ा परे, तोका सारे रोजी न होए, टूका रोटी बिना रिरिक के मर सारे, धिरिक के तोहार जिंदगी, तोहार पांड़े बाबा सत्यानाश कइ दे सारे, हमारे दुइ बिगहा चराई लिहा कंचोदा सारे, उहे निहा दिया है, दूध बतासा भौजी खाए और घास छोले देवर जाए। देखा बेटवा, कहे इतना तू बिगड़त हा, कहे इतना बमकत हा? घरहिन के मामिला या, घरहिन मा रह गए, बेटवा भतीज है, आखिर तोहार दुइ बिगहा चरि लेहे यहाँ, तो कौनो नुकसान ना भा है, डेरियो तो तोहरे काके का आई। अरे सारे काना, तू चार के कांधे जा सारे, हमार सत्यानाश कराई देहा, ओकरे बाद तू सारे जौन अटे बतावत हा कि घरहिन के सामान घरहिन में रहे, का सारे कंचोदा, बुढ़ाई दाएं तोहका त बहुत माया बटोरे के लालच गया है सारे, मारब सारे कनवा तोहार झांझर होइ गए सारे, बुढ़ाई दाएं जौन अटे जौन तू पगलान हा, छठियान हा सारे, हमारे दुइ बिगहा चराई लिहा। हरे मोरे राम हो, हरे मोरे दैया, हरे मोरे भगवान हो, अब हम कहाँ जाई, कहाँ न जाई। देखा बीमारी बेटवा, ई हम जौन अटे डेयरी फार्म बहुत सोच समझ के, बहुत त्याग से, बहुत मेहनत से चलाए ही, सब कुछ करा, लेकिन हमरे डेयरी फार्म के भैंसिन के जिन सरापा, नाही तो ठीक न होए, चाहे जौन होइए। का सारे काना, चोरी ऊपर से सीना जोरी, अबे तू सारे धमकावत हा कि ठीक न होए काना सारे। अरे सारे काना, हमार नाश कराए देहा, तू सारे चार के कान्हे जा, ससुर टंगरिया धरब सारे, वहीं तोहार पर रथे फार के बहाए देब ऊपर निचवा, मारब बीसन लात एक्को नीचे न जाए, मारब सारे वहीं तोहार अचार ढील होइ जाए तेरी कंचोदा की सारे। ए तो सरऊ टहर टहर कुल जौन आटे कॉमेडी शो चलाई लेत हाँ, और अगर जौन आटे हमारे डेयरी फार्म के एक्को भैंस चली जइहें तो हमारे आमदनी बंद। का सारे काना कनभटेरा, सारे नालायक चोर कनचोदा, सारे दूध दही तू पेला, खोआ उठाए के तू पेलत हा, पैसा तू रेलत हा, रेलम पेल तू मचाए हा काना सारे, हमारे दुबिहा नाश कराए देहा सारे। अबे कहत हा कि जौन अटे बेटवा भतीजे हा, जौन नुकसान होइ गया, सब घरहिन में रहे, सारे आँख फोड़ डावा, कहि द्या गलती होइ गए, गलती मनबे सारे, हमारे तो तू सत्यानाश कइ देहा सारे, हम बीमारी कॉमेडी शो वाले ही, सारे कॉमेडी चलावे में वैसे न इतना पैसा खर्चा होता। चला बेटवा, समझ लीन जाए, बहुत जौन आटे नुकसान नहीं भा है, आखिर काहे इतना जौन आटे बमकत हा? का समझ लेबे बे, का समझ लेबे तै? हैं? हमारे तो बेकार होइ जते, का समझ लेबे बे? मारब बही तोहार सारे कान नीचे गिर जाए जौन आटे। मुलमुलहा सारे, मुलमुलही, सौ में सूर, सहस्त्र में काना, सवा लाख में ऐंचा ताना, ऐंचा ताना करे पुकार, कंजा से रहियो होशियार, कंजा कहे सुनो मोरे भाई, मुलमुलिया से पेश न पाई। सारे मुलमुलिया हमारे नाश कराए देहा। देखा, सब दर्शक भइयन से निवेदन है कि चैनल का जरूर सब्सक्राइब किहा और शेयर किहा, जौने अगली कॉमेडी समय से चैनल पर जौन आटे जब लोड कइ दीन जाए, तोहरे लगे पहुँचे, शेयर जरूर कइ दे जा भइया बाबू हरे। ई कॉमेडी बनावे में बड़ी मेहनत होत है। हम बीमारी कॉमेडी शो वाले, राम राम। सब पंचन से निवेदन है, जे कॉमेडी देखत हा, कॉमेडी के दर्शक हा, चैनल का जरूर सब्सक्राइब कइ लिहा। ऐसे मनोरंजक कॉमेडी आवत रहे। हम केहू के जौन आटे नुकसान नहीं करा चाहित और ई कॉमेडी आवत रहे। राम जोहार, जय राम, जय श्री राम। फिर मिलब।